अम्मा, हम इतना प्रताड़ना नाहीं सह पाइब, ना ये घर में अब रह पाइब हम। हमें इतना ही परेशान कर दिए बाटिन, जौन कोनो जवाब नाहीं बा। का जानी कौन लड़की से दिन रात बतुआत रहतीन, दिन भर काम करी, दिन भर इनका सेवा करी, दिन भर पूरा परिवार का खाना बनाई, लड़कन का देखी, और जब देखो तब हमें हरदम दुत्कारत रहतीन, भगावत रहतीन कमरा से। हम इतना नाहीं सह के रह पाइब। दासी खान रही थे तौने अपने मंजूर नाहीं बा। काहे इतना परेशान बाटू? का भय बा? काव कहिस ऊ? काव कहिस ढपोर शंखवा? हाँ? उ सनकी बा, जानत हो, तब्बो तू ऐसन काम करती बाटू। ओका कौनो विध से अपने हिसाब से चलाओ। हमार सुनत है एको बात? देखबे करत ही, जनबे करत ही, नालायक बा एकदम। हमार एको बात नाहीं सुनत, तो कम से कम तू तो तनिका दर दबाव ओकरे ऊपर डारो। पहिले में लाखैरा रहा, आज के लाखैरा नाहीं हो। हम सोचन बियाह गौन हो जाई, सुधर जाई, सुधर जाई। अम्मा, वो दिन रात एक ठो लड़की हुए, ओसे बतुआत रहत हिन। हर चीज आदमी सहात है, ई चीज हम नाहीं सह पाइब। हमें कबो कबो धमकी देतिन कि तू चली जा, तू चली जा, यहाँ ना रहा। अब तू वह कहि दे तो डर के नाते भाग जाओ, ये तहार धर्म हुए, ये तहार पति के लिए व्रत धर्म हुए। हाँ, तू अपन दो ठो लड़के छोड़ के, हमें छोड़ के, हम तो कोनो दुख तो ना दिए है ना। हाँ, जौन करते हैं तो उन्होंने ही करते हैं, हम तो ना कुछ कहत बाटी। का चीज तू नहीं देत, का चीज नहीं करीत? तू अपने अंदर से दुखी रहती, हम का करी आखिर? हम तो खुद सोचित है कितना तुम्हें खुश राखी। लेकिन अम्मा, जब अंदरवा से मना खुश रही तब तो खुशी मिलत है। हम कब से चिल्लात ही, तोरे सुनात नहीं बा? का ना नाश्ता दे, हमें जाए के ऑफिस, देर होत बा। कोमल, तू यहाँ से जाओ, हम इनसे बात करब। का रे नालायक, तोरे इतना अकिल बुद्धि नहीं रहि गए बा, हाँ, कि अपनी पत्नी के लिए तोरे इतना दिल में जगह नहीं बा? ऐसे रख जाते जैसे तो रखे बाटे ओका, नौकरानी बनाए के रखे है, खाली तोकर खाना बनाए दिए, तोर कपड़ा धोए, तोर जूता चप्पल साफ करे, ये भरे बाऊ। अच्छा, ये चुगली कहीं का ये करत ही? दिन भर हम कहूँ भी बात करी था, हरदम हमरे फोने काने के लगे बैठी रहत ही। वो तो हम पासवर्ड नहीं बताइत, नहीं हमार फोनो चेक करे। उनका तो तू नहीं कुछ कहती हो, हमरे पीछे पड़ी रहती हो, जब देखो, जब देखो, जब। उन्हों कबो कुछ कहा करो। तो का हुआ तहार? नौकर हुआ? तार दिमाग खराब होइ गया बा? हाँ? तहार अगर मोबाइल देखत बा, तोरे आगे पीछे लाग रहत बा, तो कौन बुराई कौन बा रे? हम नहीं देखत है ओका, हम नहीं ओकरे सथवा रहत है, चौबीसों घंटा हम ही रहित है। इतनी पढ़ी लिखी सज्जन लड़की है, अच्छे संस्कार का, तो जौन गुल खिलावत हो बच्चा ना, हमें कुल पता बा। हमसे रंग ना देखायो हमें। तोहरे कमाई से हमार घर नहीं चलत बा। ठीक बा, हम उतना दम रखी थे कि ओका ओके लड़कन के पाल लियब। तोरे भरोसे उ नाई बा। जौन आजकल चकाचौंध के जिंदगी में जौन तू घूमत बाटे, सोचत हो कि जौन जुल्फही, जौन फैशनेबल लड़की के पीछे तू दौड़त हो, का हमें नहीं कुल पता बा, कुल कहानी तोहार हम जानी थे। ई ना जानो त बेवकूफ तार महतारी बा। तू यही नाते नौकरी नहीं ओका करे देते हो, हाँ? कि कहूँ तोहार ईगो तोहरे बीच में आवत बा कि तोहार बीबी तुसे आगे न निकल जाए। लेकिन हम अगर ऐसे रहिए ना तो ओका अच्छा खासा नौकरी करवाइब, ओकरे लड़कन का पालब। आ तुहे घर से हम निकाल के बहरे कर देब, और नहीं तू सुधर जाओ। ठीक है, जौन कांड तू करत बाटे ना, वो रास्ता छोड़ दो, वो ठीक नहीं बा तोहरे लिए, और नहीं ना परिवार के लिए ठीक है। दो लड़कन का बाप हो गए हैं, बेशरम, एकरे शरम नहीं बा। छोट छोट दो ठो लड़के हैं नान नान, ओ मुँह नहीं तकती ने पापी का दिमाग खराब बा। तू वहीं भर के गई है का? बैठ के बतुआत रही, भुलुक्का चुआई है का? यही नाते तोहर दिमाग एकदम ठनका बा, हम देखत बाटी। हम देखत हई अम्मा ना, तू हमार महतारी कम उनका ढेर भा हऊ। हमसे सोझे मुँहे बात नहीं करती, हम नहीं देखत बाटी। और हरदम तुम्हें भरे रहत ही। सुन, तनके होश हवास में बात किहे। केहू भरे, केहू कहे, हम नाई, हम बेवकूफ है का? हम झिनमिन के लड़का है? तोका हम देखत नहीं तोर चाल चलन रंग ढंग, कबे जावत हो, कबे जे आवत हो, काव करत हो, लड़किन के हाथे पे एक ठो चॉकलेट नहीं धरते हो, मेहरारू के अपने एक ठो लत्ता नहीं लौते हो। ओका ढंग से कही थे कि बेचारी सजी संवरी रहे, तो उन्हें मारे दुख के उ ढंग के कपड़ा नहीं पहिरत। तोरे आँखें पट्टी बान्हा भाई, इतनी सुंदर लड़की, इतनी अच्छी सुशील, इतने अच्छे परिवार से लेके आयन कि एक लड़किया बा सुखी जीवन जिए, और वो देखा इनका रास्ता गलत ही अपनाए लीन, ऊपर से ओका बेजाई बतावत है। हम ओकर सास नहीं, माँ हुई, माँ, माँ बन के रहा। आ तू हमरे आँखी के सामने से चला जाओ। अगर तोहरे अंदर इतना तनिको भर लज्जा हया बचा होई तो सुधर जाओ बस। लास्ट वार्निंग है तोहरे लिए, और नहीं तो तोहरे लिए हमेशा के लिए हम दरवाजा तोहरे लिए बंद कर देब। जायो अपन कमाई बनवायो, ई हमार कमाई हो, ई तोहार घर नाई हो, ई ना जानो कि तोहरे कमाई से कोई ईंटा धरा बा। हम तो चले जाब, तू तो चाहत ही है ना, तू चाहत ही, वह चाहत ही, ठीक है, हमहू देखी था अपन रास्ता, हमहू अपनाई लेब। जब तोहरे दुनो जनी के हमार जरूरते नहीं बा, तो हमहू चला जाब। जनबे करत ही ना, अभी ढेर कमाई धमाई तो हमार बाय नहीं, तो यही नाते हुकुम तोहरो चलत बा अम्मा। ठीक बा, अच्छा। गजब जीवन मिला बा, बताओ। एक औलाद हइन, सोचन सुखी होइके जीवन जिए, इनके लोग का अब सब नाई पटत सटत बा। केका काव कही, केका काव सुनी। उन्हें कही तो वह रिसिया, उन्हें कही तो वह रिसिया। वो बैठ के रोवती हैं, अब हम करी तो काव करी, हम पागल होइ जाते हैं। बड़की जीजी, ए बड़की जीजी, कहाँ है यो दादा? कब से चिल्लात है, बहरवा से तो सुनते ना हो, जैसे कहाँ खोई हो। का भा बहिनी दखिना, का चिल्लाती बाटी तू दादा, तोहार का घटी बढ़ी है? जीजी, ये कैसे से बोलती बाटी, हमार का घटी बढ़ी है? ऐसे आयन वो देखत नाई बाटी, थोड़ा गाँव गड़ी कम करना, तू हाल चाल बता दी का हाल बा। अब वहीं गए हैं उनके हियाँ, घेराऊ किया। तो तू कैसे से बोलत हो भला, का बात, ये सब ठीक बा? काव कही बहिनी, घर के तमाशा खत्म न कर पावत है, गाँव के काव तमाशा सुनियो, काव जानी, अपने बवाले में ऐसे बाझ के बाटी। काव है भला, सब ठीक बा, कोनो दिक्कत तो नहीं बा, तबीयत ठीक बा ना? तर तबीयत बहिनी कुछ नहीं, जनबे करती बाटी ना, ऐसा ही तो आजकल के लड़कियन का संभारब इतना आसान नहीं बा। बियाह गौन कइ दिन, दुइ लड़कियन का बाप होइ गइन, लेकिन अबहीं जिम्मेदारी नाम का एक पैसा के नाई बा। अब बुढ़ाई गएन हमहू, अब हमरो भाई 45-50 साल उमर होत बा। अब जिंदगी भर इनके लोगन का हम संभारत रही जब, तब तू बताओ, ई दुनो परानी पटरी नाई चलत बा। हाँ, अब बैठ के वो रोवत ही, कहत ही हम नाई रहा। अब बताओ हम का करी, तू ही अब बताओ बहिनी, हमार जीव सही कहत है कच्चा होइ गवा बा। एक तो इनके पापा रहते न, उतनी दूर रहत ही, का कही हम कैसे अपन दुखड़ा सुनाई। अब बहरे रहत ही, फोने पर चीज बतावत ठिकात नहीं। हाँ, अब लड़कन बच्चन के साथे हमहू अपन दिन काटत है। अब ये लोगन तनिको नहीं समझती, का करी भला, तू ही बताओ हमें। अरे जीजी, चिंता ना करो, यह बतिया तो तुम्हें कहत है घिर्राउन के घर कहानी से बतावत बाटी। यह बतिया जीजी कि उनका बेटउआ दूसर पतोह ले आए, आपन मेहररुआ छोड़ दिहिस। तलाक कहा था, तलाक, लेकिन घिर्रावन बहू बहुत मोहात ही, बिटिया एस पाले ही ओका। बहुत तो यह हालिया बा, एक ठो बिटिया अभी 2 महीना तक नहीं बा। भाई है, देखत रहो हम लोग गए रहन ऑपरेशन से बा है। अब बताओ, दहिजर कहत हन कि हम इन्हें नहीं राखब, राखब का दीदी, वह तो दादा बियाह कइके कोर्ट मैरिज कइके ले आए बा, पता है? वह तो गाँव में आग लाग बा, जैसे कुल लड़कवन के कवन अकेलिया मतिया के मारी देत बा दादा। अरे जीजी, आजकल लौंडा लफड़िए करे कि जौन बियाह गौन नहीं बा, तो तनका ठीक हो लागत बा। अरे बताओ, ये नहन होई गई 30 साल के कोनी, ये नहन के दिमाग खराब होई गई। बताओ, घर में एक मेहरारू बा और दूसरे का बजाए बजाए लावत है गजब। ये वह वाली जौन पिक्चरों में होत रहा, एक घर वाली, एक बाहर वाली, वो वाली हाल चलत बा। और यक्के घर घर के कहानियाँ बताऊ है, तू अपना बताओ थे, उहे बतिया तो हम बतावे हैं। हम अबहीं सुने न, छोटका कहे लगी, कहीं कि ऐसे ऐसे भा है, तब गयन बहिनी हमहू चली गए थोड़ी देर करती। और सही जवन नैन मटक्का वाली बा, और जवन जुल्फी उल्फी कटाए बा जीजी, ओकर राग रंग पहिरावा देखबू, तो जान लियो आँख खुली खुली रह जाई। जवन हाल बा, सही कहत है कि मने देख के हम तो आँखी में हमरे शर्म हो आई गए, जान लियो। हम भागत भागत यहीं आए, वही घरे ना आई गए। हम कहे जाई थे कि जीजी के लागत बा पता नहीं चला। गजब, लाए आए वो कोर्ट मैरिज कई के। अरे बाप रे, काव बताई बहिनी, अब तो हमरे खुद डर लागत बा। आज हमहू डांटेन बहुत है ये का, बहुत डांटेन है, यहाँ तक कहन कि तुमका हम घर से निकाल दियब, हम अपन पतोह अपन लड़कन का संभाल लियब। अरे ये हमार बहिनी तो काव बतावती बाटी दादा, ई गउँवा में कवन प्रथा चालू होत बा दादा, आजकल के लड़के वे कहाँ से पगलाई गे बाटी, कवन संस्कार भला दई गे ददई। हाय रे दादा, कहूँ हमरो ना ऐसन कैले ददई, हम का करब? हम तो बिना मारे मर जा बहिनी। बहिनी दखिना, हम तो नाय रह पाई दादा, गजब ही तो गजब गजब कहानी सुनावत हो तू, का करे आयु हम्मा बतावे दादा। जब हमरे घर के सेम कहानियाँ चलत बा तो तू वह कहानियाँ हम्मे काहे और आयु बतावे ददई। अरे बाप रे, बताओ, हम तो बिना मारे मर जाबे का जान ले दखिना। हमरे बस का तो नाई बात बा दादा, का जानी कैसे ये रावण बहू बहिनी संभारती हैं दादा अपन घर परिवार। हमरे बस का नाई बात बा बहिनी दखिना, इतना हम ना झेल पाई बहिनी। का करबू जीजी, जौन परियाई तौन करे के परी नाई जीजी। उन्हें बैठाए के समझाए के प्यार से दोनों जने के एक राही पे लाओ जीजी, कैसो भी कह के दोनों जने के, नाई तो पूरा घर परिवार खानदान बेकार हो जाई, दो ठो लड़के बेकार हो जाई हैं जीजी। काव कही, ठीक बा, मिले हमहू बतुआई थे, हमरो लड़का है नु, हाँ, गोदी में खिलाए ही उन्हें, बताओ ऐसन कैसे कह सकत हैं जीजी? पंचो देखत है, ई कवन कहानी चलत बा, आजकल के लड़के कितना बिगड़ गए दादा, कवन नियर होई गए हैं कि जय सुनो घर घर का एक कहानी सुनात बा। पहले रहत रहा दादा कि एक ठो बियाह महतारी बाप चाहे कानी लड़की से कई देत रहे, वो सब संभाल लेत रहा। अब ई हाल देखो, इतनी पढ़ी लिखी, इतनी समझदार लड़की ले आओ तो उन लड़कियन के मन के नहीं होत बा दादा। काव कही बहिनी? ठीक बा, चला बहिनी, जात बाटे ओकर लगे हम फोन करके ओका बलाई थे, ओका समझाई थे प्यार से। बहुत डांट दिया ना, आज गुस्सा हो गया रहन, बहुत डांट दियन बहिनी। चलते अपन लड़का अपन परिवार बचाई, इससे बड़ा सुख कुछ नहीं बा जिंदगी में। हाँ जीजी, चलते हम अपने घरे। अब फोन करो, बुलाओ भैया के, यहीं हम उतर के दो चार टोक बतुआ समझाई।